दिल दीवाना भइल बा तोहरा प्यार में, दिल दीवाना भइल बा तोहरा प्यार में। कौन है रे? हमार गैसिया खालिए परी बा, ओका भरवा देत्या। देखत हा का कहत है, हम गैस भरे आवा है हियाँ। अब पूछत हा का का बा, जौन जौन बताओ तो हम करवा देब, तो गैस जा दादा, तू हाँ एकदम। गैसिया हमार खाली बाटे। तो ओका जाए गैस भरवाओ एजेंसी पे, हम गैस भरे थोड़ो आवा है, हम तो आवा है जनगणना करे। अच्छा, अच्छा। हाँ भैया, अरे 10,000 के गैया कहत रहा, हम 15,000 के साढ़े नीचे दिया बना, चाहे लिया चाहे ना, और दूसरे जने के देखब व्यापारी का। हाँ, गाय नंबर एक के बा भैया। हाँ, सबसे पसंद कर लिया बा। का भैया? ठीक बा, बताओ। आवा रहन जनगणना करे। अच्छा। जनगणना। हाँ, हाँ, समझत है। समझत है? हाँ। तो तू कै भाई है? हाँ, मैं पाँच। पाँच? अच्छा। और तोहरे उ फर्श वर्श परी है कि ना घरे? फर्श का परी बा, माटी वैसे पाटा बा, फर्श वर्श परी ना ना। कूलर पंखा तो होबे करे? कहाँ कूलर पंखा ना ना। एसी ना लगवाए है? एसी तो लागी बा। एसी लागी है? हाँ। और उ बा कि ना तोहरे? साइकिल है कि नहीं? साइकिल ना ना, एक बुलेट यह है। और दादा दादी यहाँ कि नहीं? नहीं। अम्मा बाबू? हाँ, हैं। और बहिन? हाँ, हैं। हाँ, हैं? हाँ। अच्छा, तो तुम्हारे आपन नाम पहले बताओ। हमार नाम है सचिन। सचिन। हाँ। सचिन, ओकरे आगे कुछ लिखा जे? हाँ। का? चौरसिया। चौरसिया। हाँ। सचिन। सचिन चौरसिया। हाँ। और आगे? आगे कुछ ना, बस इतना है। अपने भैया के नाम? विपिन चौरसिया। विपिन चौरसिया इनहू हैं? हाँ। और अकवा भाई के नाम बताओ। अकवा नाम बाटे राजकुमार। राजकुमार। और अकई भाई के नाम बताओ। अकई के नाम बा पुल्लू यादव। पुल्लू यादव। हाँ। अब अकवा जन के नाम बताओ। कन्हैया। कन्हैया। मुखिया के नाम बताओ। अच्छा। राम टहल। राम टहल। हाँ। अब उनके मेहरारू के नाम का हो रहा? मेहरारू नाम बहुत दिन हो गया, हमें पता ही ना रहा का। अच्छा, तोहार पैदाइशी ना भेल। हाँ। सही कहा था। तो मोटर वोटर साइकिल रखे है कि ना तू? मोटरसाइकिल बताएन तो बुलेटिया है। और कै ठी गैया बा तोहरे? गैया यही बा, देख लिया। दुई गाय है? हाँ, ओकर बच्चा ही है। अच्छा, ये बच्चा है। हाँ। चला ठीक है, दुई ठी गाय लिख देहन। हाँ। और मोटरसाइकिल कै ठी बा तोहरे? अबे साले। एक ठी बा। एक ठी बा, कौन गाड़ी है? बुलेट। बुलेट। और साइकिल? साइकिल एक ठी रेंजर यह है। रेंजर। हाँ। कौन कंपनी है? वो कंपनी है एटलस। एटलस। और ठेला वाला है? ठेला है, बैटरा रिक्शा है। बैटरा ना, बैटरी रिक्शा बोला जाता है। वही बैटरी रिक्शा। इतना तोहार होइगा। अच्छा, जौन ये सब लिखा था, कुछ मिले एसे? हाँ, मिले। तोहरे यहाँ फर्श ना परी है। अच्छा। सरकार पहले तोहार फर्श डरवाए। अच्छा। राशन तो बहुते होबा। राशन ना, नमवई कट गया बा राशन। मतलब तोहार नाव कट गया है, घरे वाली कट गया है? नहीं, सबका ही कट गया बा, राशन ही ना मिलता। तो एकर मतलब बड़ मनई है, तबे तोहार राशन कार्ड कट गया है। कहाँ भैया बड़ मनई है, कहा थे घर में प्लास्टर ना हुआ है, फर्श ना परी है। अच्छा, लेकिन ये तो केहू कटवा दे हो। हाँ। चला ठीक है, इतना तोहार लिख दे है और तोहार सब कार्रवाई होए और सरकार तोहरे खाता में पैसो भेजे, ठीक है? अच्छा। हाँ, ठीक है, हम चलते हैं। ठीक है सर। दादा, ई काहे पंखवा चलत ना है भाई? लगाओ यार, बड़ी गर्मी होत बाटे, किंची हमरो लागे। हाँ, ऐसे लगाओ। बैठा है, बताओ ता। हाँ। पंखवा चला दी, बैठा आराम से। लगा, लगाओ, चले। इतना गर्मी होत बा, बहरे से आए, जौन बाटे, चलावत है, ये ना है ना। हाँ। दादा, पंखवा काहे चलत ना है भाई? चलत ना है ना? हाँ। और वही चलत रहा, का कह दिया हम? हम का कह देन, हम तो लगान बस यही करन। अब तोर खर्चा में खर्चा बढ़ा दिया। अरे तो हम पलकिया तो लगाएन और का करन? अब पता ना है कि दारा बुद्धि पता ना है का किया, का ना किया, या। अरे फिर उल्टा सीधा वही में जाना ना सुना। या देखा, हाँ, या। हम पंखा वंखा चलौबे ना करब। या देखा। ऐसे बा, ऐसे रहे। या देखा, लइया बनवाई के लाया। का हो दादा, नमस्ते। का भैया? नमस्ते भैया। नमस्ते। और ठीक ठाक है? दादा। ये और आफत कहानी कहाँ फाट पड़ी? आफत? हम बताई थे दादा, आवा है जनगणना करे आपके यहाँ। ऊ का हुआ है? हाँ? हाँ। तोहरे घर में काव काव बाय? हमरे घरे में? हाँ। अब बतावा ले। बताओ। ये भैया, घर का हमार सब जौन बाटे जासूस ले आया है। हमरे घर में काव काव बा? घर में हमारा बहुत कुछ बा भैया। अरे तू बतउबा तबे तो जाना। अरे तो जौन पूछबा वही बतउबा। कुछ। कै भाई हा तू? अकेले, अकेले हैं भैया ये। अकेले? हाँ। तोरे एक्के बेटवा है? धोए पोछे। एक्के बेटवा है तोरे? कहा, बहुत सेज के रखी थी। हम अकेले हैं भैया। का नाम बताओ अपन? हम? हाँ। हमार? हाँ। छनगन। छनगन। हाँ। और दादा तोहार नाम का है? गठबंधन। गठबंधन। और तोहरे दादा के नाम का है? हाँ। अब दादा के नाम दादा से पूछा, हमरा सबका नहीं पूछा, हम ना जानी तो। नहीं तो अब बताओ। हाँ, नावा। रहा है दिया। ये बताओ दादा। हाँ, बताओ। तोहरे यहाँ बिजली बा कि नहीं? बिजलिया तो है बा, लेकिन कुछ चलत ना, ना पंखा चलाए, ना टीवी चलाए। काहे? अब पता ना, ये लड़कवा आवा चलाए, कहेन पंखवा चलाए दिया। आए हो? अरे यार, हम कहन लाओ लगा दी, दादा परेशान रहे, गर्मी यार बहुत तेज हो। एकरा मतलब ये बेकार कइ दी। बेकार ना कह दन यार, बस सिर्फ पता ना, बिजलिया गड़बड़ बा। और दादा कहता है, हमारा ना पंखवा खराब कर दिया। कि पंखवे खराब कर दी। बस। जब खराब कर दे हैं, तो कहबा है ये इनका। अब कहता है बनवा के लेके अउबो करा। आ तू काव करा थे दादा, एका बताओ। काव करब अब? बताओ हमें। खेत वेत तो है, होबे करे। खेतवा बा जरूर है, लेकिन कुछ कहीं ना पाए तो हम। काहे? अरे अब कह पाऊबे खेतवा में कुछ? काहे ना कह पाऊबा? काव कह पाऊ? जाए चार घूम आई थी, गिदारवा कही थी, आपन जवन कह पाओ हमार कमवा ना करे के मन कहत। दादा कहत तो हम कहीं ना पाई भैया। तोहार लड़कवा कहत बा, हमार कमवे ना करे के मन कहत। अरे, ई आहर बाहर घूमत टहरत है, कुछ कहे कहा सुना मनबे ना करत है का? तो का ठीक, पैसा उसा दे जाकर आपन घूमा करा करें। अरे पैसा तो ये हम दारू पी ले। वाह, देख। दारू पियत है। अरे, ई चोराए चोराए पीते हुए एकरे पीछे कहाँ कहाँ लाग रहा? सब बात दादा छोड़ा। हाँ। हम जौन पूछे थे वो का बताओ। बताओ। तोरे घर वर बना है कि ना पक्का? पक्का? हाँ। आखिर तोहरे देखाए ना पड़त बा घरा? अब ई कच्चा घर हमार देखात बा। तो फिर देखते हैं, का पूछत हा तू? चद्दर धरी बा ओकरा का? अबे साले। आहा, हमरी जान वैसन कानी के तुहे भेज दे बा, यहाँ बिना लिखाई पढ़ाई चद्दरिया के रहे घरा भैया। अच्छा, तोहरे पक्का मतलब ना बा, चद्दरिया रहे तब भाई तो ना, ना, सही कहा था तू। हाँ, ना, कच्चा बा, सब बह जाए सब। तो गाड़ी मोटर कुछ रखी है, हाँ? हाँ। का खड़ी बा, देखता, देखत ना है ना? यह बा भैया, यही है। कौन कंपनी है? या। Atlas, Atlas. Atlas? हाँ। का होंडा के ना ले पाया है का? होंडा फोंडा हियाँ जो ना पहले एटलस से ले ली। और नलका वलका होबे करे? सामने देख लिया, लाग बा। हाँ। हाँ। इनका सब मोटर लागा है मान? हाँ? मोटर। मोटर डबल लगवाए दे हम। और सिंगल तो जानत रहन यार। अब मिस्त्री बताए ना, हम डबल लगाओ। वो? और का? ई कैसे है? पता ना है कौन कारीगरी लगाए दादा, पैसा बहुत ज्यादा रहा ना, डबल लगवा दी। अच्छा, पैसा भाई। तो हम मांगब तो 1 रुपया दई है ना, कहीं दादा बसारे तू पी लिया बा। तो तोहरे यही तो 1 रुपया ना एलसीडी ओलसीडी है कि नहीं? वो कहता भाई ना, भाई ना जानत रहे हम। ना जानत। दादा जौन टिबिया, अच्छा टिबिया। दादा। हाँ। हम टिबिया कहा था? तनिका हियाँ तनिका लिख उख दी। का लिखबा? अरे, ई तो उनके हियाँ जनगणना भवा बा यार। हैं? जनगणना भवा बा यार। हाँ, तो वो तो भवा बा। अरे, तोहरे हियाँ दादा जनगणना भवा बा, हमें बताई ना पाया तू, अब तोहरे हियाँ ना होए अब। अरे, तो ना पूछबो कि हाँ, हाँ। अरे यार। बताई तो ना। दादा, पूछन कि ना आएगा बताओ। अरे दादा, पूछो। हम पूछे, हम कुछ समझे ना पाए, का कहा था, का नहीं। हमरो समझ में ना तोहार आया। उमरिया ज्यादा होइ गया, तो का समझ पउबा? तो फिर जानते हैं। चला ठीक बा, तोहार सब हम तबो लिख ले हैं। मान लिया ये वाला ना आवा, जौन पहिला भवा बा, हाँ। दूसरे में तो जरूर आए। काटे रहा बराबर। लगाए रहा जल्दी जल्दी भैया। लगाए हैं। अब वहीं से ये गोरू को खोए ना पाए हैं। काट ला, नहीं है, खवा दिया तू। काट दिया, हम गोबर उठा लिया, तू इनका गम से इनके चरही में कोई डाओ। हाँ, भैया। हाँ भैया। अरे बंद करा यार, मारे यहाँ एकदम। का हुआ भैया? भैया, आवा है हम जनगणना करे। ई का कहत बा हो? का कहत बा भैया? जनगणना करे आवा है। ई का हुआ? घरे मुखिया के है? या नहीं भैया हुए। हम हैं दू जने है मुखिया। मुखिया तू हुआ कि यही हुए? नहीं, यही हुए। हम हैं। अब घरे में सदस्य कै ठी हैं? सदस्य? हाँ। वही है 8-10 जने। 8-10 जने हैं। तो सबके नाव बतावे के बा। तो ई काहे नमूना लिखत है? नमूना लिखत है, एकरे मारा जनगणना करे आवा है। अच्छा, थोड़ी दूर जा, पहले हम दोनों जने बतिया ली, वही लागे जैसे होए, अब्बे बताई थी। हाँ, बतिया लिया फिर, बतिया लिया फिर। ये यार, हमें लागत जैसे कोनो लुटियारा उटियारा है। हाँ, यही लुटियारा है, कुछ करा वरा है ना भैया इनसे। कई उदवा चूतिया बना है। अब की एक काम करा, एका भगाए दीन जाए। भगाए दिया, कुछ करा है ना। यह कहा भैया कि हमें अम्मन सम्मन आए पड़ा का है। काहे? काहे लगभग दिना भरे में तो 40-50 जने आवत है और ऐसे चूतिया बनाए चला जात है। काहे, चूतिया कोनो बना रहेगा? कई उदाय बनाए। या यार, तोहरन फायदन के चीज यह दोनों जने बता दिया। भैया, हमें फायदा और घाटा ना चाहिए। हम भैया कोयर काटा तही, गोरू हैं भुकान और परेशान न करा भाई, चला जा। अब गाँव भर में सबके होई गया है, का जानी रहे। सबके करा, लेकिन हमार न करा, हम न करवो, हम कई उदाय फंदम परा है। तो का करी, हम जाई? हाँ, जा। ठीक है, जात है। ठीक है भैया, जा। राशन पानी, हुक्का पानी सब बंद होई जे। अपनो बंद करा दिया बा? हाँ, सब कुछ बंद हो जाए, भूखे मरी जाबा। काहे भूखे मरब? जितने के राशन कोटे में मिलत हो, इससे ज्यादा तो दूध बेच दी थी हम। ये का अपने दिमाग में नोट कैले है, बाकी हम जात हई। भैया जा, मत्था ना खराब करा, जा। ठीक है। चला हो, तू कोयर काटा, गोरू भुखान है, इनके हैसियत बहुत लुटियारा आवा करत है। लगाओ भैया जल्दी जल्दी। भैया जाने, बताओ। अबहीं जनगणना करवले बहुत जने आई हैं भाई, कुछ कराया ना। तो कहाँ हम करौते ही, हम तो तुम्हें समझावत रहे, नहीं तू लबलबा के जाके कह दिया। नहीं, हम कराई ना। केहू कुछ पूछे बताया ना। हाँ, बस। बिना हमसे राय लेहे। हाँ। ठीक है, काटा कोयर भाई, गोरू भुखान है। बस जा, झौली ले आओ, भर दी तो। झौली अब हम लावे जाई, वह बा बगले झौली ले जाए, लगाओ, हम जाई, उ ले आई, ओके चूनी ऊनी ले आई, चला लिए ला। जा लेके आओ। केहू बा हो? हाँ हो। आओ। दादा, नमस्ते। नमस्ते दादा। नमस्ते। बैठा। दादा, आवर हैं जनगणना करे। हाँ भैया। का आय जनगणना? अरे जैसे तोहरे घर में कतना मनई है, का बता दिया हमें। हाँ। हाँ। और का? अब आपन नाव बता दिया। अच्छा। और तोहरे छपरा उपरा वाला घर बा कि ना एको? या भैया, या ये सामने बा, जौन बा, ये देखा, जौन बा, वहू वरिया बा। अच्छा। हाँ, नरिया? हाँ, नरिया ना है, माटी वाटी बा, वहरिया पछवा घरा। अच्छा, अच्छा। हाँ। नलका वलका लागा है कि ना? हाँ, हाँ, लाग है भैया। अब बिजली उजली ले है यार? हाँ, बिजली ले है। सौर ऊर्जा लेकिन लगवाए है कि ना? नहीं, नहीं, सौर ऊर्जा नहीं। टीवी उवी? टीवी बा भैया। कौन वाली? अब तो भाई हमका ना बताए बा कि कौन वाली है जौन बा, हम पढ़े ना आए न जौन बा। अच्छा, पुराना जमाना वाली बा कि नया जमाना वाला है? हाँ, ही आए तो नयन के भैया। अच्छा। हाँ, हाँ, नयन के। गाड़ी वाड़ी कुछ है कि ना? हाँ, है, गाड़ी बा। अच्छा। हाँ। और पंखा वंखा? पंखा बा भैया। अच्छा, और भैंस वैंस? भैंसियो बा। अच्छा। हाँ। तो सबके नावा हमें बता दिया। हाँ। तोहार नावा का बा? मुखिया घरे तू ही ना? हाँ भैया, मैं। और सदस्य उदस्य है कि ना कुछ घरे में? हाँ, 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 सब भैया। अच्छा। हाँ। तो नावा अपन बता दिया हमें। हाँ, लिखा भैया। हाँ, बताओ। तुलसी राम। तुलसी राम। हाँ, हाँ। और तोहरे और छपरा में है, चुआ तुआ था कि नहीं? चुआ था भैया, चुआ था। अच्छा। भाई, कनिहा बरसा खूब चुआ बा। खाना वाना बनावे में दिक्कत हुआ थी? हाँ, हाँ, दिक्कत ये है भैया, दिक्कत ये है। अच्छा, इहो लिख लिया था ही हम। लिख लिया। और नलका लागा है? हाँ, नलका लाग बा। इहो लिख लिया था ही। हाँ। कूलर पंखा है ये बा तोहरे? हाँ, सब है जौन बा। और कहा तहा तू जौन बा, हमरे सब चुअत बा। हाँ, वो हरी जौन घरा भाई चुअत बा, ओका बताओ थे चुअत है। अब इतना नीक घर बनवाए हा तू। अरे, तो हमार खाए के बना तो भैया, हमार खाए बाग। अरे, काहे वहाँ ना बना सकते का तू? हाँ, हमार खबा हो, हुआँ बनत भैया, वो हरिया जौन। अरे, ऐसे वहाँ छपरा में काहे बनावत हा, तो लोग के घर में काहे ना बनावत? हमार भैया ही खराब हो जाए। कैसे खराब होई जी? खराब हो जाए। दुनिया बनवावत बा। अरे, दुनिया बनवावत बा, तो खाए के बनवावत है, ना बनवावत है। तो फरसिया एहम परी बा, घरम परी है? हाँ, घरम नान परी भैया। यही इतने भरम परी है? हाँ, बस, बस। चला, इहो लिख लिए तो रही। हाँ, हाँ, लिख लिया। तोरे सब कुछ भरा है, लेकिन तू कहा था जौन बा कि अरे भैया, सामानवा बा, देखता ना जौन कुछ है। जौन सामानवा बा, देखा। अच्छा दादा, अब हम चलते ही सब लिख ले ना है। हाँ। अच्छा, ई का होए भैया, कथुक का लिखत है? अरे का हम लिखत है, सरकार के यहाँ तोहार लिस्ट बन के पूरा जाए। तो का मिले भैया हमार? जौन जौन तोहरे यहाँ कमी होए, हाँ। कुछ घरे में तोहरे फर्श ना परी है। हाँ, हाँ, हाँ। और कहा था जौन बा छपरा चुअत है, हाँ, हाँ। तो कहा चद्दर सरकार लगवाए। हाँ, हाँ, भैया, भैया, हाँ, ई सब मिले? हाँ, सब मिले। अच्छा, अच्छा। हाँ, तो वही सरकार हमें भेजे बा अच्छा, अच्छा। कि सब कुछ एका करवाए लिया। अच्छा, ठीक बा। ठीक है दादा, हम चलत है। हाँ, चला भैया। ठीक है, जय राम। जय राम, जय राम। जब से नैना लड़ल बातें आगे बढ़ल, जब से नैना लड़ल बातें आगे बढ़ल, दोनों अखिया करेला इंतजार में, दिल दीवाना भइल बा तोहरा प्यार में, दिल दीवाना भइल बा तोहरा प्यार में। कौन है रे? अरे भैया, या यार, हमार रील खराब कर दे यार तू। कौन रील खराब कर दे भैया? यार, जवाना सिंगर वाला यार सॉन्ग सुना। आवा है जनगणना करे। ई भैया, ई जनगणना वनगणना भैया हम जानित ना भाई, का करब वरब ना भाई। ये का ना करबा, सरकार से कुछ मिलबो न करे तुहैं। हो रहे हो? और जौन चीज के दाम है, तोहरे फायदे की चीज है। अच्छा, हमारे फायदे का है। हाँ। अच्छा। हम बतावत है तुहैं। तो भैया, इन बैठा भाई। हाँ, ठीक है, हम बैठत है। काहे खड़े खड़े यार, तोहार पैरों दर्द करे लागी नहीं? मैं सही कहा था तू। और बताओ भैया। और सब बढ़िया भाई। कौनो दिक्कत भाई ना आवे? नहीं, कौनो दिक्कत ना भाई। यार, हाफत है यार, कैसे तू? का करी भैया, गाँव गाँव में सबके हियाँ जात है, तो हाफा बना। चला ठीक है, कैसे का प्रोसेस है, ई बतावा। बतावा, तोहरे घरे भरे में कई मनई हैं? हमरे घरे भैया छह जने बाटे भैया। छह जने? हाँ भैया। और घर तोहार बना है? घरा भैया का बना बा, देखा था चद्दर जवान धरा बा और छता भैया दिरिक बाटे, पानी चुअत है यार। अच्छा, लिंटर परा है? लिंटरवा परा बा जवान है, माटी के लिंटर डारे है भैया, मजबूरी बहुत है यार। फज्जा बाँस फाड़ के जवान है, पूरा माटी के ऊपर से लीप दे है। ई तो कहा जा माटी के लिंटर परा है, पहली बार ही जवान में अपने सुनत है। भैया, ऊपर पल्ली ताने है ताकि जवान है दिक्कत ना हो भैया, बहुत मजबूरी है भाई। अच्छा, अच्छा, तोहार उपाय पूरा होए। बहुत ज्यादा। ये बताओ, कई कमरा बना है तोहरे? भैया, यह दो ही कमरा बना है भैया। और भैया, ये पीला ईटा भैया, कब जवाना ठप हो जाए, कोनो भरोसा ना। हाँ, हाँ, बना ही है। भैया, जानते हैं, 4 महीना हुआ, दिरकत बा बिचौ बिचौ में भाई। और प्लास्टर भा है कि ना घर को? देखत है, तोहरे आँखी में जवाना चश्मा वश्मा डरवाए है का अपने आँखी में? अरे, सही कहा था यार, हम ध्यान ना दे। हाँ, हमें लागत है चोन्हरा ना यार। हाँ। और अंदर में तो प्लास्टर होके पेंट भवा बहुत चूतिया मनई बा, जब बहरवा प्लास्टर बना भा, तो अंदरवा में कैसे होई दादा? अच्छा, दरवाजा लागे हुए सब में? दरवाजा का लाग बा, देखा था जवाना है, गुलरी दरवाजा लगवाई भैया, का कौनो भरोसा है कब गड़बड़ाई जाए? यह सही कहा था। गुलरी दरवाजा है। और खेत कितना बा तोहरी? खेत भैया 5 बिस्सा है भैया। 5 बिस्सा? हाँ भैया, मजूरी धतूरी कह के भैया तो हमारा जीवन व्यतीत होता है भैया। अच्छा, कौन वाली मजूरिया करत तू? मजूरिया भैया, यह जवाना नलिया वलिया भैया, काछिर का करी यार, नगर निगम वाला। घरे मुखिया तू ही ना? हाँ भैया, घरे मुखिया हमें हुई भैया। और घरे में सदस्य कै ठी है? भैया, छह जने बाटे जवाना, एक ठोरे भैया हाथी बा, कुल मिला उका लेके छह जने है। हाथी के पड़वा के हियाँ नाम ना लिखा जावा है, ठीक है? अरे भैया, का उ जौन है जानवर आउ का ना लिखा जे? ना, जानवर के नाम ना लिखा जे। काहे ना लिखा जे भैया? मनई सिरे में नाम लिखा जात है। मतलब हमार हथिया उसे विधवा रह जाए का? विधवा रहबे करे। हाँ। तोहार नाम का बा? हमार भैया नाम भैया जानते हैं, राम घटोले नाम है भाई। राम घटोले। हाँ भैया। और आगे? भैया दुर्गा प्रसाद भैया। दुर्गा प्रसाद। और आगे? भैया लेहरा दास, लेहरा दास भैया। लेहरा दास। और आगे? जोखन प्रसाद भैया। जोखन प्रसाद। और आगे? मुद्रा लोन भैया। मुद्रा लोन। और आगे? घुंघटा दास। घुंघटा दास। कनौजिया। कनौजिया। तोहरे मेहररुआ का नाव है? क्या राजू नहीं क्या भाई, हम शुद्ध रड़ुआ है राजू नहीं क्या? हाँ? अबहीं कहाँ शादी ब्याह भवा यार। पड़वा हो जाए तब होएगा। कहूँ जुगाड़ लगौता यार, पड़वा ले आई सारी बेची सारी का। बेचबा ओकरे साथ, ओकरे साथ बियाह करबा। तू यार पड़वा बेचबे कि जौन है बियाह करबे? इहो सही कहा था यार। जा यार, हमें लागत है भांग वांग पी के आवा। मैं भांग ना पे, दारू भले पी। और ई भैया का बा लिखत है, हम समझ तोहरे दादा के दादा नाव का बा है? हमरे दादा के भैया नाम है भैया बेचन प्रसाद। बेचन प्रसाद। हाँ भैया। अच्छा, और 5 बिस्सा तोहरे खेत है? 5 बिस्सा है भैया, कहूँ दौतिया भैया जुगाड़ कराओ भाई। पूर्व है पच्छू? भैया वही बढ़िया बा भाई। पूर्व है पच्छू खेत है? पूर्व है भैया। पूर्व। हाँ भैया। का बोए है मौके पे? मौके भैया का बोए है जवन है, यह जवन है भसीड़ उसीड़ भैया लगाए है। भसीड़ लगाए। हाँ, भसीड़ लगाए है। भसीड़ लगाए हैं। हाँ भैया। और का कह सकी थी वहाँ? अब एसी ओसी होबे करे तोहरे घरे? भैया राजू नहीं के एसी का हमारे लगे जान लिया, लाइटिंग ना तो एसी का रहे भैया। पंखा? पंखा उंखा कुछ ना भैया, देखत है इतना गर्मी है, एकदम जान लिया बदनिया भैया, एकदम जाने छाला पड़ गया है मेरे भाई, इतना गर्मी है। और जौन कहत रहे गोरुआ रखे है, कहाँ बांधा थे? गोरुआ भैया वही गढ़वा में बांधे ही भैया। गढ़वा में? हाँ, वही भाई, जौन हथिया बताए, हथिया वही गढ़वा में बांधे भैया। छपरा परा है कि नहीं? छपरा नान भैया, जौन है पल्ली तान दे बाटेन भैया, पल्ली तान दे, हाँ। हैं। चला ठीक है, इतना तोहार हम लिख लिया था। ई सरकार के यहाँ तोहार लिस्ट जाए, ठीक है? ई मतलब जैसे लिख लिया था, एकर कुछ लभवा अभवा भैया मिले? अब हियाँ से हम जनगणना कइके जात है। अच्छा, जनगणना करते हैं। हाँ, और सरकार के यहाँ से ही ऑनलाइन हुए तो ही लागे तोहार पूरा मिले, जौन कुछ आवे के रहे, ठीक है, सरकार के यहाँ जितना लिखवाए यहाँ सब आए। मतलब, ई सरकार के खाता में जाए? तुम्हरे खाता में पैसा आए। और सरकार के मतलब पहले का देखे, तब फिर हमरे खाता में पैसा आए। हाँ। अच्छा, यानी कि हमार जौन दुरुस्त होइ जाए सब। हाँ, हाँ। अच्छा भैया। अब गैस चूल्हा है कि ना तोहरे? गैस चूल्हा बा भैया। गैस चूल्हा है, हाँ। लकड़ी में ना बनाता है? नहीं, नहीं, लकड़ी। चला ठीक है, अब हम चलते हैं भैया। चला ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया आपका। भैया आ गया, जान लिया भाई, हमार जो है जीवन सफल होइ जाए भाई। तोहार जीवन सफल होइ जाए। हमार गरीबी देखत है कितना भैया, स्थिति खराब है। अरे गरीबन के तहाँ तो हम लाभ हेरत है। नहीं, नहीं, बहुत बढ़िया भैया। लाभ मिले उनका गरीबन का। अगर भैया हमसे कौनो गलती भय होए भैया, तो हमें भाई क्षमा करिया भाई। अच्छा ठीक है भैया, कौनो दिक्कत ना है ना। चला ठीक है। गलती कौनो ना करे। हाँ। भैया नमस्कार। नमस्कार। भैया, जनगणना वाला भैया वीडियो बनान और खूब मजा आई होई भाई देख के वीडियो। ठीक है भैया, लेकिन एक बात ध्यान रखे रहा भैया, जैसे केहू जनगणना करे आए भैया और सबही जौन है जनगणना कराए ल्या, ये तो मौज मस्ती का बनावा गा रहा। भैया आप का कहे चाहते हैं? तो ये वीडियो जो है बहुत अच्छा हम सब लोग आज बनाए हुए हैं हंसने के लिए और आप सब लोग को दिखाने के लिए। लाइक और सब्सक्राइब करते रहिए। और भैया, नेक्स्ट वाली वीडियो में भैया जैसे वीडियो भैया देखा वैसे भैया चैनलवा लाइक और भैया सब्सक्राइब भाई जरूर कर दिया, हाथ जोड़ के निवेदन है भाई।